जहिया से चली गइलो छोड़ी के हमका, जहिया से चली गइलो छोड़ी के हमका, जिंदगी भइला सुनसान हो। जाए अम्मा, ले आवा खबरिया, जाए अम्मा, ले आवा खबरिया, कैसन बाड़ी हमरी जान हो। ए अम्मा! तुहैं भगवती माई लइके चली जाए, तुहैं रीन ही पकड़े खटवला माई उठाए लइके चली जाए। 15 दिन से हम परेशान बाटी, समूह से पैसा नाहीं निकरत है, और तोहरे अय्यासी चढ़ा है। मारी ढारा भई लगे पकड़ के नटिया काट दिया तोहार भई लगे, हई जा कटो, भाग, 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 से भाग, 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 से भाग। अम्मा, जब तोहार समूह लोन से पैसा नाहीं निकरत है, तो अम्मा हमार कवन गलती है? बताओ ई। तो अम्मा, अम्मा तो चिल्लात का है मुड़वे पर? का चिल्लात है? जब तोसे बात हुवत है रात रात भर, तब तो तू वह कोना हेरबा, वह कोना हेरबा, वह कोना हेरबा, और जब तुम्हें ब्लॉक कर देती, तुम्हें भगवती माई लेके चल जाए, तो तू एक अम्मा का ग्वारे पछुआरे लागत है। अम्मा, हमरे समझ में नाहीं आवत बाटे, ई बताओ, ई मोबाइल कंपनी वालन का ई ब्लॉक बटन लगाई जरूरी रहा का? इसे समय से हटाई दिए चाहिए। तोहरे वाल चपराहा जेकरे पीछे लाग गई है तो लागी गई है हाथ धोए कहिया, तो यही के मारे लगाए हैं, जाने? अच्छा अम्मा, चली जाओ, देख लियो फुलगेनवा का करती, चली जाओ, हलिया ले आओ, ई खिचड़ी में रात कहूँ अपने मामा यहाँ तो नाहीं चली गए। तू तार फुलगेनवा, दुइनो जने जानो आपन, जानो कि नाहीं, हमसे नाहीं कौनो मतलब बाटे। खन में बैठक रखिए, खन में झगड़ा कइले, खन में बलाकी बलाका कुल चलत, तो जाओ ही चलाओ। अम्मा, हमार कौनो गलती नाहीं है जानू। ओ सार लटरिया एक हई जवा माई लइका के जाई जरा पूत, अगर उ ना बतवाए ना, तो हमसे कबो झगड़ा नाहीं हुए के। यही के नाते आशिकी आजकल ज्यादा दिन नाहीं चलत है। आशिकी महिया लोग गुलाम बनाए लेथिन कि अब हमही से बतवाए ली ना तो हमही से बतवाए, बाकी दुनिया में केहू से कौनो मतलब न राखे। यही से ज्यादा दिन नाहीं चल पावत है। बड़की अम्मा तो हमार अम्मा हो कि फुलगेनवा के, कि लटोरिया सारे के? तोहार अम्मा होई, लेकिन ई बताओ, जब बिना वसे बतुआने तोहार नाहीं चले का है, बिना वका देखे तोहार नाहीं चले का है, तो फलाने ढिमकाने ढिमकाने के कहे तू उसे झगड़वे काहे करत हो? काहे करत हो, बताओ ई? और नाहीं तो फिर ढिमकाने से बतुआओ जाए कहिया, का जरूरी है फुलगेनवा से बतुआए का तुहैं? और ये तुहैं इतना बतुआए के शौक है, और तू कहत बाटे हो लटोरिया बतुआए लागत ही, तो फुलगेनवा झगड़ा करत ही, ब्लॉक कर देत ही, तो तू चुपाई मार के जाओ गुजरात वाली भाभी से बतुआओ। हे अम्मा, यही किया हुए अम्मा नवा मनई? सालू कार्टून हुए, जाने तोरे हर वीडियो पर कमेंट करत ही और तुम्हें मोहातो ढेर ही। अब उन्हें नंबर दे दी तो बतुआओ रात दिन। अरे हाय अम्मा, तब तो तुम्हार मामला भाई सॉल्व कर दियो। एक दाई फुलगेना के चांस और दे दे, अगर बतुआवे हो तो बतुआओ, नहीं तो सालू भौजी से तो बतुआवे करब होली के। ए जीजी। आई गई है तो और जीव खाए हैं, हैं नहीं कहे। हे जीजी, सुखे भैया आए रहे ना, और समूह वाले आए बाटे, तो अधरो अधरो हियरी जीजी, हियरे हो तो दई दो, लाओ दई दी, फॉर्मवा भर दिए, फिर से भरी जाई। एक बात बताई दी बहिनी, तू आई तो कुछ बोली तो नाहीं है, सुखे आए होते तो बहिनी इज्जत उतार लेत वनका, जानी कि नाहीं? हाँ, कहूँ है गाँव मीटिंग करावत है, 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 और हुआ तो नाहीं जरे जाए एक्कौ। और हमें पैसा बिना इतना काजू, इतना काजू काव कही, हम पूरा घर दुआर चौवा चांगर छोड़ छोड़ खाली दौड़ दौड़ गाँव गाँव मीटिंग करी बाटे, छूत आई। जाओ हमार जीजी काव कही, हमार दुई समूह चलत बाटे जानिउ, और मारे हमें पकाए के धई दिन दहिजरक पूते किस्त खाती कचवाए रही हैं, और जब निकाले कोई पैसवा ना 72 कानून गढ़िया जानिउ, हाँ वही जीव कचाई जात बाटे हमार। अब की हम एक्कौ जनक पैसा नाई देब, अब की बहुत भयानक झगड़ा करब। हाँ, कहि दे पैसवा देत कि नाई, इतना दौड़ाए रहो दहिजरू पुतऊ, तो आज तुम्हें हम जल्दी पैसा दे नाई सकी। हमार बहिनी इतना गुस्सा लागत है, इतना गुस्सा लागत है ना कि काव बताई। एक कंपनी के रहा हमार खतम होइ गए, जाने वो कंपनिया वाले पता नहीं कान कहाँ से इतना बदतमीज, बदतमीज मनई के भार लिया थी। हई जा काटे, इनका बोले का तमीज नाई है। मना कहा था सोटे लइके दौड़ाई। हाँ, फोन करिए, हेलो, हाँ, क्यूआर कोड भेज दिया हूँ, तुरंत पैसा लगाइए। अरे ये दहिजरू के पुतऊ तोहार खटिया निकरा, तू चला जाओ, चार के कान है, इतना बड़ा मंतरी हो। ठीक है, तो तू काहे ना एक ठो गाड़ी लेके घूमो, आराम से बैठा रहो एसी में। कौनो जरूरी है कि गली गली घूमो? इतना गुस्सा लागत है कि काव कही। हाँ। अरे हमार जिज्जी, अबहीं एक दिना हुआ और एक मिला से झगड़ा होई गई बाटे। हाँ, वही बहुत टेढ़ बोलत रहे, बहुत टेढ़ बोलत, वही जानत रहे हम ही एक ठो टेढ़ बोले के जानित है, बाकी केहू जानत वानत नाई है। हाँ, जैसे केहू टेढ़ बोली है जिज्जी, तैसे भर्रा गारी हम दियइत है। हाँ, कही तक लियक दाई, का बता, सोचे तो साजे मिल जाए, दियक दाई तो इतना दौड़ावत रहो, इतना दौड़ावत रहो, तब तुहूँ दौड़ो। आनो गावे आन भवानो गनवा गावे, दूसरी और आपन लेके टपक परी। तो चला हमार जीजी, अबकी फरमवा भर जाई ना तो अबकी होई जाई। लेकिन यह बात है ना जीजी, सुखे भैया कहिन बाटे 1-1 हजार रुपया दे दियो, 1-1 हजार रुपया दे दो। साहब जौन आवत है फरमवा भरे, कल्ले से पकड़ाई दियो उन्हें तेल पेट्रोल खर्चा पानी, तब कई दिया थे कमवा। बहिनी, कंपनिया वाले जब जाओ तो घोरि घोरि के, घोरि घोरि के, घोरि घोरि के पूछत है, केउ रुपया उपया तो नाई दिहव है, केउ रुपया उपया तो नाई दिहव है, तो का बतावा जाई? आई जाओ हमार जिज्जी, सुखे भैया के देख बाटे, आखिर एनहु तो चाह पानी के चाही कि नाई चाही, बेचारे दौड़त है सारा दिना। कंपनी वालन का नाई देखे, सुखे भैया के दे दिया जाए हजार हजार रुपया, चार जनी बाटी। आखिर वनहु बेचारे और का कुछ तो करत नाई है, तो वनहु चार पैसा पाई जाए। बाकी कंपनी वाले पूछे तो पूछे जो, हम सुखे भैया का हम पूरा रुपया निकाल के दे दी, का करिहैं भाई, आपन घर दुआर हम दे दी, का करिहैं। तब ठीक बाटे, मने अबकी होई जाई। हाँ, हाँ, जिज्जी, 100 में 100 परसेंट होई जाई। तब ठीक है, तब चलो। देखो, सबके फार्म भर उठा है, लेकिन सब जनी पहले नियम समझ लो। हाँ, बतावा जाए साहब, बतावा जाए। देखो भाई, पहला नियम ई जान लो कि अगर केहू भी हमा से नाहीं दे पायो, तो जे बाकी लोग हो, तेका किस्त देक पड़ी। हाँ, हाँ साहब, सब देहैं, सब। यहाँ ऐसन गलत लोग केहू नाहीं जुड़ा है। दूसर बात ई कि मीटिंग के टाइम अगर 9 बजे है, तो करेक्ट 9 बजे सब उपस्थित होबो, पैसा देबो। 9 बज के 5 मिनट नाहीं होक चाहिए। अरे जिज्जी, तो बड़ा कड़ा नियम बाटे, ठंडी में 9 बजे कहाँ आई मिली? अरे चुप रहो, भला भले के पैसवा मिल जाए, ओकरे बाद के मीटिंग वीटिंग करत है। न मीटिंग केहू करे और न केहू करवावे, बस ऑनलाइन पैसा जमा होत है। अरे ध्यान से सुनो हमारी बात, ध्यान से सुनो, खुसुर पुसुर बाद में कर लेना। अरे साहब, नाहीं, ऐसा कोनो बात नाहीं रहा, कहत रही मने पास होई जाई। अब ऐसा देखो, फार्म तो हम भर दिए हैं, अभी बड़े साहब आएंगे तो सबका घर जाके देखेंगे, अपना अपना घर जाके दिखाना, फोटो वहाँ खींचा जाएगा, समझी? कोई फर्जी मत करना, दूसरे घर दिखा दो। अरे जिज्जी, तब तो ग्रुप कैंसिल होई है। हमरे पाँव के घरा तो यहीं बाटे, बूढ़ा के घरा है जिगिरिया दूर परत बाटे। अरे चुप रहो भतार काटो, गुजरात वाली भौजी के दिखाई दिया जी घरा। अच्छा तो ठीक है। साहब, आप अंग्रेजी ना बोका जा, आप हिंदी में बतावा जाए, हमरे पाँव के भाषा में। अच्छा, ई बताओ, ई जौन फार्म भरवाए हो, पैसा लेबू, ई का करबू एकर पैसा के? चलो सितारा देवी, बताओ, पैसा का करबू? साहब, हमें पता नाहीं है, बेटउआ निकलवावत है, कान का करे, करे खरती। अरे अम्मा, बताई दो, भैंस खरीदब, भैंस। तो माता जी, आपका पैसा ना पास होई, आपका पता नहीं का करे है, तो पैसा आपका ना पास होई। तब भैया, हम का बताई जबे? साहेब अइहैं तो बताई दो, भैंस खरीदब। अच्छा ठीक है भैया, बताई देबे। ई साहब बताई नहीं कि भैंस खरीदब। अरे ये बूढ़ा ऐसा नहीं समझ पावत है, हाँ नहीं कहे। बताई दे जो साहब अइहैं, केहू जने पूछिहैं का करबो पैसा, तू कह दो भैंस खरीदब। तो ललका देवी देखो, सारी टीम तुहीं हैंडल करे है। हाँ, हाँ साहब, एकरे लिए आप चिंता न लिया जाए, समय समय से किस्त और सब कुछ हम करवाई देबे। रे मोटका देवी, तू का करबू पैसा? साहब, हम भैंस खरीदब। जिज्जी, हमहू भैंसिया बताई दी। बताई दो, बताई दो। दखिनहा देवी, अब बताओ का करबू पैसा? साहब, भैंस खरीदब। अरे, सब भैंसिया खरीदबो? एकाध जनी कुछ और बताई दो, दुकान उकान बताई दो करबे। नहीं साहब, ऐसा है ना, तीन चार कंपनी से हमरे पे लिया गए रहा, दो कंपनी निपटाई दिहन, खत्म होई गए। ठीक है, तो जब भैंसिया बताई दियो तो साहब आवत है तो कही तो भैंसिया बेच दिहन। और ओकरे बाद फिर महीनवा बीतत है, फिर जब अइहैं तो कही जब साहब फिर लाए रहन भैंसिया, फिर बेच दिहन। हमेशा ऐसे साहब लोग के डफराए रही थे कि भाई लाई थे बेची थे, लाई थे बेची थे, हमार काम ही ये हुआ। अरे साहब, हम तो कह दी थे चराई गई है नदिया किनारवा। हाँ, बगार भर भैंस वहीं चरती है। अच्छा, ओकरे बाद ई है कि 2200 रुपया बीमा कटी। हाँ। और ओकरे बाद एक सामान लेक पड़ी, चाहे पंखा लियो, डिनर सेट लियो, इंडक्शन चूल्हा लियो, प्रेस लियो, कुछ लियो, एक सामान लेक पड़ी। अरे वाह साहब, ये तो बड़ी अच्छी बात है, एक ठो सामानो मिली। खुश ना हो, फ्री नाहीं है, एकर किस्त अलग से चली। तभी बताओ साहब, हम तोहरे हियाँ से का करे लेई? बताओ, हम तोहरे हियाँ से ना लेबो, अब हम दुकानी पर से ले लेब बढ़िया सामान, अपना देख कहिया उधारो बाढ़ी ले लेब तो चाहे जब देबे। ना भाई, देखो, ई कंपनी के नियम है, एक सामान तो लेक पड़ी। अरे ले लो दखिनहा, आपन काम है जानी। ठीक है जिज्जी, अब तू कहा दिहो तो ले लिए तही, लेकिन कुल बड़ा घाटा होत है। महीना में 10 तारीख का किस्त रही, पहले से इंतजाम करके सब धरे रहो, कलेक्शन करे वाला आई, एको मिनट रुकी नहीं, बिल्कुल आवे कि तुरंत देक है। चलो ठीक बाटे। साहब, पैसा कब मिली? देखो, साहेब अइहैं, सर्वे करिहैं, सबके घर द्वार देख लिहैं, वह बिल्कुल अपने आप में कंफर्म हो जाए कि सब सही हो, तब मिली। चलो ठीक बाटे। ठीक है, तो हम जाइत है। और ललका देवी, तू अपन ग्रुप संभारो। ठीक है साहब। हे हमार जिज्जी हे, हमरे तो जुड़े उड़े के मन नाई कहत बाटे, हाँ नहीं कहे। ये तो पैसा दिया में इतना चिक चिक करत है, आधा तिसरी पैसा दिया है, ओमे इंश्योरेंस काट दिया है, फलाना काट दिया है, ढिमकाना काट दिया है। अब का बोलत हो, हम सामान दिया है, यहाँ नहीं का पैसा ये पूरा लिया है। अरे जुड़ जाओ दखिनहा, आपन परेशानी है, जानियो जरूरत बहुत हम्मै है। अरे दखिनहा, पैसवा तू लइ लियो, उठाइ लियो, अब ना होई तो हम्मै दइ दो, किस्तिया हम भरा करब। हाँ, अच्छा ना भरि पाओ तो के पकड़ जाई? अरे भरब कैसे नहीं, हम ही भरब। नाही बाबू, किस्ती उस्ती ना आई विश्वास है हम्मै है। या मम्मी, चलो किस्त वाले आ है। अरे बाप रे, कवन किस्त वाले हुए? हम नाई जानित बाटे। मने हरैया से आए कि भानपुर से आए कि मस्किनवा से आए कि बहुनान से आए, कहाँ से आए हैं? हम्मै नाई पता है। वो नहीं हुए मम्मी, जेका कहू रहा कि आओ पैसा कैश धरे है, आए रहा तब कहू रहा लाओ क्यूआर कोडवा दियो, डाल दी पैसवा। तब कहत रहे कि जब क्यूआर कोड डाले के रहा तब डाल नहीं पाए रहू, पहले घर का करे बोलाई ली, वो नहीं हुए। अच्छा, अच्छा, अरे वो बहुत बेकार लड़िका है, बहुत बेकार है। तब तो उन्हें डफराए रहब हम। आधा घंटा, 1 घंटा, 5 मिनट, 20 मिनट कह के डफराए रहब, जल्दी जमा न करब। ललका देवी, आप अपना किस्त जमा कइ दियो। अरे भैया, जमा कइ दीत बाटे, कहाँ भागी जाइत है? हाँ, बतइबे नाई करो पहिले। अब बताना क्या है, पहले लिस्ट मिल चुकी है, उसी लिस्ट में देख लिया करो। हम्मै कहूँ न पड़ जाहिल गंवार समझे बाटे हैं, नहीं कर देख लीन करो, देख लीन करो, देख तो लेबै करबै। देखिए, ज्यादा मत बोलिए, हमें किस्त दीजिए, हम जाएं यहाँ से। हाँ, हाँ, ठीक बाटे, 1 घंटा रुको, देइत है। 1 घंटा बाद। अच्छा हे मझिला, हम चलित बाटे घरे, काहे से अबहीं घरहूँ कुल बड़ा काम परा है। बड़की दीदी कहत रही चलो थोड़े बेथुआ थुआ खोटि लाई, लेकिन का करी, इतना कोहिरा परत है, इतना कोहिरा परत है कि जाओ बेथुआ थुआ खोटे, साग वाग खोटे तो पूरा भीज जाए के परत है। अरे बैठो ललका, तू तो और हमेशा कमावे काम, कमावे काम में उधे रहती हो। हैं, कुछ तो आराम कइयो, जिंदगिया भर कमावे करे के है। ए, केकर फोन आइ गे दादा? हेलो। हाँ भाई, आपका एक घंटवा नाई पुरियान, पैसवा भेजो जल्दी। अरे भेजित बाटे, कहूँ भागी नाई जाइत लइके तहर पैसवा, है नहीं तो जो कचुआए बाटे, पैसवा भेजो, पैसवा भेजो, पैसवा भेजो। हम कुछ नाई जानित, पैसा लगाओ जल्दी। हाँ, नाई आइत है हम घरे। अरे तो हमरे घर आई गयो ना, तो कूटो जाबो, तू एक बात जान लियो। हम कुछ नाई जानित है, चाहे कूट्यो चाहे पीट्यो, हम आइत है, हमें पैसा दियो। हाँ, जब नाई पैसा भरे के पहुँचाने रहा तो का करे समूह लोन निकाल लिहू रहा? हमरे नाई पहुँचाने, तू भर दियो। हम कुछ नाई जानित है, हम आइत है, हमें पैसा दियो। कहाँ है तू? आइत है, आई गए, हम तोरे घर ही आई गए। हे मझिला हे, आवत है हमरे घर ना, अब हमरे घर के लड़के बताए दे हैं कि वहीं यहाँ बाटी। रुको, हम भाग के तोरे यहाँ लुकाई जाई। ठीक है, लुकाई जाओ। यहाँ ललका देवी आई हैं? वो है अंदरवा लुकान है। अच्छा, अच्छा। अरे निकल आओ गए। हाँ, हाँ, आई गए। लाओ किस्त दियो ललका देवी। तू बड़ी होशियार बनती बाटियो, पैसा निकाले के बाद पैसा नहीं देती बाटियो जल्दी। हाँ, हाँ, दिया बाटे, चलो। 1 घंटा में बदाई दीता है। 1 घंटा ना 2 घंटा, तू जहाँ जहाँ जाबो तोरे पीछे पीछे चलब, जब तक किस्त नाहीं ले ले तब तक हम जाब नाहीं। तो चलो, हम अभी चौराहे जाके, पोखरब जाके, जिगिरिया जाए के बाटे, बाजारे जाए के, सब्जी लावे जाए के, ओकरे बाद फिर सोचत रहन पहले चली जाई बेथुआ खोटि लाई। चलो हमरे साथे साथे चलो। हम कुछ नाहीं जानी, पैसवा दे दियो हम्मै। जाना चाहे ना जाना है। चलो, चाहे ऑनलाइन दियो चाहे कैश दियो। बड़ी मक्करही मेहरारू है, बड़ी मक्करही मेहरारू है। लोन दो दो तीन तीन ठे निकाल लिही, यहर वहर भुजाए दिही रुपया। अब जब किस्त दिए के हुआ था तब यस डफरावत ही, वस डफरावत ही, यहीं लुकात ही, वहीं लुकात ही। चाहे जे हो भैया बहिनी बाबू लोग, ऐसा नाई करे के चाही।